जिज्जियो बोलाइ लियावा जा, चलो, नाहीं तो जान पइहैं ना, तो कहिहैं कि ललकी दखिनहिया कुल अकेले जाए घूम आई बजारे, हमें नाहीं बोलाइन। तो का कहत हू, बोलाइ लियावा जाए? अब बोलाइ लो ललका जिज्जी, जब तोहार मन कहत है, लेकिन हमार तो मन नाहीं कहत है कि बड़की जिज्जी का लइका चली। खाए क बा अपने लोग का गोलगप्पा, चाट, चाउमीन, तब वहीं बैठ जइहैं तो उठिहैं नाहीं, और एक पैसा निकली नाहीं उनका जेबी से, अपन ही लोग का भरे के पड़ी। लेकिन तोहार मन है तो बोलाइ लियो। अरे दखिनहा, गुस्साओ ना, बड़की जिज्जी भी कहूँ जात आवत ही तो अपने लोग के लिया के लेके चलत ही, पूछत ही, अपने सभे नाई पूछब, चला जावा जाई। और जान पइहैं कि ललका दखिनहा गए रही बजारे, हमें नाई बोलाइन, तो उन्हें तकलीफ होई। और रही के पैसा कौड़ी के बात, तो हम दे देब, तुहू ना दिहू, ठीक है, टेंशन ना लियो। और उनके पतोहिया के बहिन आए ही, तो उनहू बोलाई लियावा जाए, ले चली घुमाई दी आपन बर बाजार, खवाई पिया दियावा जाई, ठीक है, गुस्साओ ना। ठीक है ललका जिज्जी, तो बुलाओ बड़की जिज्जी का। ठीक है ललका जिज्जी, तो बुलाओ बड़की जिज्जी का, निकला घरा में से, चला जल्दी से। अब हमसे नाई बर्दाश्त होई, फुलकी, चाट, चाउमीन खावा जाई, मस्त तीखा एकदम चटाकेदार। बुलाओ, बुलाओ बड़की जिज्जी का। बड़की जिज्जी, नमस्ते बड़की जिज्जी। खुश रहा, खुश रहा ललका दखिनहा, मांग कोख से भरी रहा। अरियन कैसे देखाई पड़ू ललका दखिनहा, का बात है? अरे हमार बड़की जिज्जी, हमरे सब जात रहन बजारा, चाट, चाउमीन, फुलकी खाए, त हमरे सब सोचन कि बड़की जिज्जियो के लियाई लेई, एतना दिन होई गे खावा नाई गा है, त खाई लेवा जाई मस्त चटाकेदार। तब चला हमार बड़की जिज्जी। हाँ, हाँ, काहे नाई, हमरो बहुत दिन से मन करत रहा खाए का। अच्छा बा तोहरे सब जनी हमें बोलाए लिहू, चला, चला। अरे बड़की जिज्जी, सुने न तोहरे पतोहिया का बहिन आए हैं, त उनहू बोलाए लियो, ले चलो आपन बाजार आजार घुमाई दियावा जाई, चाट, चाउमीन, फुलकी उनहू खवाई दियावा जाई। का कहत ही, बोलाई लियो? हाँ हो ललका, आई हमरे पतोह के बहिन, कचकुचवा यस भतार काटो। जब से आई, तब से हमरे पतोह के लइका वही कोठरी में बैठी रहत ही, हरदम ओकर कान भरत रहत ही, सिखावत पढ़ावत रहत ही हमरे सबके खिलाफ। अच्छा बा हमार बेटउआ यहाँ नाई बाटे, नाई तो उहू कान भर के सिखा पढ़ा देती हमरे सबके खिलाफ। अले चलो उहू के भतरा काटी के, जब से आई ना, तब से मार के कचुआई दिया बा, ये मंगा दीजिए खाने के लिए, वो मंगा दीजिए खाने के लिए, एकदम भूज खा डारे बा। बहुत पैसा खर्चा होई गया हमार जब से आए उ भतार काटी अखियहिया। तो ले चलो उहू के, पैसा नहीं देवा जाई अपने लोग, वही देवावा जाई। चलो ले चलो उहू पलाई था। ए दुलहिन के बहिन, हे आओ बहरवा, देखो हमार सखी सहेलर आई, तुम्हें लेके चलिए चाट चाउमीन खियावे। टुनटुन का माई, आओ, चलो, आ चली, लेके चली तहा तुम्हें, और पर्स वर्स लेके आई अपन। हाँ, हाँ, चलिए, चलिए, मुझे भी गाँव का ना चाट, चाउमीन, फुल्की बहुत पसंद है। चलिए, मैं भी खा लेती हूँ, चलिए। या बड़की जिज्जी, ये वो तोहरे पतोहिया का बहिनिया, वैसे इहो बाटी, अखिया अखिया इहो कैसे बाटे भतार काटी का, बटन का जैसा है। हाँ, हाँ, ललका दखिनहा, एनही हुए हमरे पतोहिया का बहिनिया, देखा। त ऐसे चलबू, हाँ? कपड़ा वपड़ा बदल लिया, तनी ढंग का पहिन लिया, जाओ साड़ी उड़ी पहिन लिया, जाओ तब चला हमरे सबके संगरिया। नहीं, नहीं, मैं यही पहन के जाऊंगी, मुझे साड़ी उड़ी नहीं आता है पहनने। चलिए अभी जल्दी से। भाड़ में जाओ, भतार काटा नहीं का, साड़ी नहीं आवत ना पहिना, कचकुचवा के जैसा। या ललका दखिनहा, कहाँ ले आई फुलकिया वाले के यहाँ तो बहुत भीड़ देखात बा, अपने सबके पता नहीं कब नंबर लागी। अब ही खड़ा होइके सबके मुँह ताको की तो, हैं, चलो दूसरे दुकान पे जहाँ खाली हुआ है, जल्दी जल्दी खाए का मिले, यहाँ अगोरा अब्बा अगोरे पड़ी। या हमार बड़की जिज्जी, एकरे के यहाँ ऐसे ही बहुत भीड़ लाग रहा था, काहे कि नहीं बहुत बढ़िया फुलकी और पानी ओकर बनावत है एकदम मस्त चटाकेदार। और लास्टवा में जब खाए के बाद सूखा पूड़ी दिया था, आलू, चटनी, सेव, कांदा वांदा, प्याज व्याज डाल के एकदम मस्त खाई लो, एकदम तबीयत खुश होइ जा हमार बड़की जिज्जी। तो कहूँ और ना चलो, यहीं खाई लो तब चला जाई। ठीक है ललका, तब यहीं खाई लिया जाए, का करे का है। हे भैया फुलकी वाले, तनी आठ प्लेट फुलकी दे दियो तो, बहुत भूख लाग बा, बर्दाश्त नहीं होई, जल्दी करो। हाँ, हाँ बहिन जी लोग, दीत है। अरे बड़की जिज्जी, हई हमरे सब चार जने, तू आठ प्लेट का करे बोल दिहु है? अरे दखिनहा, कहाँ हमें रोज चाट समोसा फुलकी खाए के मिलत है? कब्भो कब्भो मिलत है, त एक एक प्लेट तोहरे सब खरती, आ पाँच प्लेट अपने खरती मंगाए है, आ फिर हमें लागी त और ले लिया पाए। जाओ हमार बड़की जिज्जी, तुहू जस हयू तस हइये हयू। पाँच प्लेट मने मंगाए हयू और कहा कि और कम पड़ी त मंगाए ले, तहार पेट हो कि पेटारा। नजरिया ना दखिनहा, खाबो नहीं किहन, पहिले टोक दिही केतना खात हिउ। हे, नहीं तो तहार नजर बहुत तेज है। हे, खात के वार मुँह किया हमरे ओर ताकियो भर ना, नहीं तो चली हम घरे परेशान हुई, पेट लेके बैठी जाई। हे, नजरिया लागत हिउ। बहुत बड़ा बड़ा दई दिया है फुलकिया मनैया, तनी छोटुआर बनावे चाही। अरे ललका दखिनहा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बा, तबियत खुश होई गई एक्कै पूरी में। हम तो 10 प्लेट पार्सलो लई जा पाए, बहुत बढ़िया बाटा है। हाँ, हाँ बड़की जिज्जी, सही कहत हिउ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बाटे। हमहू यहाँ पे दुई प्लेट खाई जाब। हाँ हमार बड़की जिज्जी, दखिनहा ई ऐसे बनइबे करत है कि एक प्लेट में पेटवे ना भरे, जब तक दुई एक प्लेट और ना खाई ले तब तक मन नाहीं मानत है, इतना बढ़िया बनावत है ई। Oh my God, oh my God, कितना तीखा है। कहाँ पे लेके आ गई, इतना तीखा बनाता है, मैं तो नहीं खा पाऊंगी। कोई मुझे पानी दो, पानी। ये हमार ललका जिज्जी, एका मिर्ची लागत बा तो ई पानी पिए ना, हमरे सबके काहे गरियावत है तोहरे माई, तोहरे माई के? कहीं का गुस्सा ना दिला है, पकड़ के वो बरवा ना, पियर का, झपलाए के बा, भनभनाए के बा, फेंक देबा, बा चली जाई आँखिया, ये भतार काटो। गरियावत ही कैसन देखा, तोहरे माई, तोहरे माई के, नहीं आवत रहा ना हमरे सबके संगरिया, हमरे सब लियाओ ना, हमरे सबके गरियावत ही तोहरे माई, तोहरे माई के, तोहरे माई के रे, तोहरे माई के आँखिया हिया, भतार काटी। अरे दखिनहा गुस्साओ ना, वो अपने लोग का गरियाइस नाई है, इंग्लिश में कुछ बोलिस है, ओका ना बहुत तीत लग गा है, लागत है इतना तीत उत नाई खा पाउती, यही नाते वह नाई खा पाई है, वह चिल्लाए लागी, "अरे पानी दो, पानी दो," तो वो पानी मांगत ही। पगलो नहीं का, कुछ औरे समझ लिया थी। तब ठीक बा ललका जिज्जी, हमें लाग ना कि गरियावत ही, अगर गरियाए होती ना तो वो अखिया उनके निकाल के हम ही गोट्टी खेलतन गोट्टी, भतार काटो का। मैं इसको नहीं खा पाऊंगी, मैं फेंक देती हूँ इसको। है टिनटिन के माई, काहे फेंकबू? हे लाओ, हमें दिया, हम खाई ली। या बड़की जिज्जी, तू ओका जुठवा खाबू? तू जैसा है दखिनहा, एमा का जुठवा उठवा, का मुँह लगाए खाए ही जुठार दी है। पैसा लाग बा, 20-25 रुपया प्लेट दिया था, वैसे थोड़ी ना दिया था। आ इतना बढ़िया चीज बनाए खा पावत ही तो हम ना खाई? हे लाओ हरियन, हम खाई डारब कुल। मजा आई गे खाई का। पेटवा तो भर गए, लेकिन मना नाई भरा। ऐसे लागत बा और खाई लेई, लेकिन अब नाई खाबे, नाई तो घरा खानवा नाई खा पाइब। त ललका जिज्जी, अब बड़की जिज्जी, चला अब जल्दी से। हाँ, हाँ, ललका दखिनहा, चला, चला, अब खड़ी ना रहा, चला। बहिन जी लोग, कहाँ जात हो? हमार पैसवा दई दियो तब जाओ। देखत हो हमरे दुकानी पे इतना भीड़ है तो खसकत हो धीरे से, आए? जल्दी से दियो पैसा तब जाओ। ए दहिजरू पुतऊ, जबनिया संभाल के निकाले, जाने कि नहीं? हमरे सब चोर देखाई थे का, हम खसक के निकल लिया जौन बोलत है। आई मुड़ा तार में फोड़ देब, समझा? कहियो तो फुलकी खियाए ना है फ्री में, जौन बोलत है, पैसा दे के खाए खाए गवा गया है। बात करत है दहिजरू पुतऊ। ए भौजी लोग, गुस्सा ना, जल्दी दियो पैसा, देखत हो इतना भीड़ है, जल्दी दियो। ए आंटी जी, क्यों देर कर रही हैं? दे दीजिए जल्दी से, चलिए। ए, ना देखा भतार काटो के कैसन बोलत ही, दे दीजिए तब चलिए। मने तोहरे अखिया फूटा बाटे का? हमरे परसवा नाई लेके आई, भुलाई गया है। पर्स टांगे ही, दियो जल्दी से निकाल के चला। अरे नाही, नाही, हमार बड़की जिज्जी, वह काहे दे दी है? मने नात बात रिश्तेदार हूँ, अपने लोग घमा